का बताई, पूरा दिन बीत गए, लेकिन कौनो लड़के का आज बकरा ना बनाए पाए। बस ई लड़के लागत ना परदेस से कमाई का आवत, एकर छुट्टी बनावे के पड़ी। ओए! हम? अरे हाँ, तो इनको बुलाओ तो हियाँ आवा। का काम है? देखा, हमार मनसेधू मर गयो बाटे, हमरे आगे पीछे कोई बाटे ना। का तू हमसे शादी करबा? अरे बाप रे, इतनी सुंदर लड़की हमें ऑफर देत बाटे। का कही? हाँ, हाँ, कइ लेबै। अगर तू हमसे शादी करे चाहत हो तो हमार हाथ पे पकड़ा। अल्लाह, पकड़ ले। अरे बचावा ना, दिखा, बचाई ला, बचाई ला। अरे भैया, हमें बचा ली ना, दिगाड़ा जबरदस्ती हमार हाथ पकड़त, हमें छेड़त बाटे। ससुर के नाती लड़की छेड़बा, लड़की छेड़बा। अब पैसा रे हम पुलिस बुलवा दे, तो का हुई ने जेली खावा खटवाओ। अरे माफ कर दे, माफ कर दे। ए, लगाओ फोन, लगाओ। अरे नहीं बहन जी, ए, फोन जिन लगावा, हम कमाई का पटी, ए, तो ऐसे कुछ रुपये दे दे, हमें छोड़ दे, हमें जाए दे। हाँ, हाँ, दे जल्दी, जल्दी दे। ला, ला। हाँ, चल निकल अब। हमार हिस्सा दे। ला अपन हिस्सा। अरे और देबू के 20 रुपये देता हूँ। अरे हे, जाए भट्ठा चुपचाप दारू पिए, ठीक है, मेहनत पूरी हमारा है, पैसा तू कुल लेबा। अरे वाह। ये निकल यहाँ से।